का रे कलुआ, यक्कौ ग्राहक नाई देखाते, ई कैसे बेचब सब्जी वब्जी रे? बड़की मम्मी, तब ऐसे बेची जात है, के जाने से तू सब्जी बेचे आए हो, बताओ ये। तब कैसे बेची जात है रे? भरौते नाई, ले लो सब्जी, ले लो सब्जी। ले लियो सब्जी, ले लियो सब्जी। जाओ बड़की मम्मी, तोहरे तो बोलहु ढंग नाई है। यह मेर बोलू कि हमही नाई सुन पायन। अब कैसे बोली? यस बोलो, ले लो सब्जी। हरा हरा मटर, बिल्कुल खेत के मटर, ताजा ताजा मटर, ताजा ताजा गोभी, खेतवा के, खेतवा के। अरे बाप रे बाप, ये इतना तेज बोले का है? अरे भैया, का करी, हमार अवजिया तो खाली गरियौही के दाई निकरत है, ई बेचे वेचे के दाई नाई निकरी। अबहीं नवा नवा शुरू किहन है। अरे बड़की जिज्जी, अरे दादा, कब से ही तू सब्जी उब्जी बेचे लागी जिज्जी? का करी ललका बहिनी, जनते ही हो अपने बड़े जने कहिया, जब वो नाई कुछ करते धरते तो हम कहना लो हमही कुछ शुरुआत करी भाई, दुई पैसा का रोजी रोटी। बहुत नीक किहू बड़की जिज्जी, बहुत नीक किहू। अच्छा ललका, तो बताओ तुहें काव तौल दी, केतना तौल दी, बताओ भाई, बोहनी वहनी करवाओ। जाओ बड़की जिज्जी, हम कबो सब्जी उब्जी खरीदते नाई ही। हम मोबाइल रिचार्ज और सब्जी कबो अपने पैसे खरीदबे नाई करी, तो सब लोग पहुँचाए देते हमरे हियाँ। अरे भतरा काटी, अब तो छोड़ दे है, उमर के होई गए कम से कम 40 साल के। अरे बड़की जिज्जी, हम तुहें लागित है 40 साल के ना, बाकी सबका 20 साल के लागित है। लाई के दई जात है हमरे हियाँ। हे बड़की मम्मी, हमरे भूख लागे है। रुक जा, बतार बड़के बप्पा आवत है, तब चलित है। जाओ ललका बहिनी, माने परी तू कहिया। दादा रे दादा। अरे जिज्जी, काव काव तुहें हम बताई, बतावे लागी ना। अरे जिज्जी, जौन हमरे मथवा पर बरवा लटका है ना, बहुत जने ऐसा लटका है यही महिया। अरे ललका, हमहू के लटकाई ले वही महिया। अरे बढ़िया जने, तू जस बात करत हो, काव काव बहुत मुरहा हो। जवन इतना देर के आयो है ना, चलो अब्बा हम लटकाई थे वही धरनिया से। अरे लेट होई गए यार, वही सुखवा मिल गया रहा, हाल चाल ऐसे हुए लाग, तो लेट होई गए यार, आई गए अब तो। अच्छा लियो दुकान देखो, हम चली घरे खाना ना बनाई, जाने लड़के भुखान है। आओ चली ललका बहिनी, चलो। चल कलुआ। अरे रहाई देव कलुआ, अब बादी में चला जाई यार, पानी वानी ले आवा करी बाल्टी में सब्जी मारे कहिया, नहीं तो सब्जिया झुराई जाई। का हाल है हो? का बताई, जौन है तौन जनते हो। तो अच्छा एक काम करो, कुछ सब्जी उब्जी लिहे जाओ, आई हुई तो। का सब्जी उब्जी लिहे जाई, हमरे पैसा वैसा हइये नाई है जब। अरे तो हम पैसा तुमसे कहाँ मांगेन, जौन लेक हो तौन लइ ल्यो, और कोहड़ा उठाई ल्यो, और जौन मन कहे तौन उठाई ल्यो, ठीक है? और पैसो दे दी थे 100 रुपया, लिहे जाओ खर्चा बर्चा का। या बप्पा, हमहू पैसा दे दे, हम गोलगप्पा खाबे, भूख लागे हमरे। जा भाग, ससुर नहीं के, वहाँ घरे खाना तैयार हो गई, जा खाना खा, गोलगप्पा खाई है जुन। ठीक है, ये कोहड़वा ले लीत है और पैसा ऐसा रहाई दियो। नहीं, नहीं, रहे का दिए, पैसा तो कम से कम 100 रुपया तो लिहन जाओ ना। ये बप्पा, तो हमें 10 रुपया दे दियो। अबहीं तू नहीं गयो ससुरु, जा भाग, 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 वहाँ खाना ठंडा थे, जा भाग। लेकिन बड़की जिज्जी, एक बात ही है, आजकल तू खाना ना बनावे में बड़ा लेट लपेट करत हो। का करी ललका बहिनी, एक तो ही दुकानदारी के चक्कर में ही आई, राम दे खाना नाई ढंग के बनाए खाए मिलत कि खाना ढंग के बनाए खाए लियो। सुबहिये से जैसे उठो, सब्जी धोइब, करब, ओका लगाइब, और फिर दुइ चार ग्राहक ने चूल्हा चक्की जराइब तब बनाइब। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा। का होई गे रे? खाना तैयार है बड़की अम्मा? अबहीं नाई तैयार भे भैया, वह देखो दाल चाउर चढ़ाए बाटी, इतना भुखान रहे तो वहीं से लइके 10 रुपया बड़के बप्पा से कुछ खाए पी लिए होते हो। बड़की अम्मा, मांगत रहन 10 रुपया, नाई दीन हमें। और घसीटे के मेहरारू कहिया, एक कोहड़ा दीन है सोझे, और ओकरे बाद 100 रुपया दीन है। और कहत रहे, "औरो कुछ ले लियो, औरो कुछ ले लियो।" तो वो कहिन, "हमें नाई चाही कुछ।" कोहड़वा के पैसा लिहिन ना कि नाई लिहिन ना? कही तो है बड़की अम्मा, नाई लिहिन है, कौनो सब्जी के पैसा नाई लिहिन है। और उल्टा दे दीन है वन्ने 100 रुपया। हम 10 रुपया मांगे के ना, 10 दफा मांगे ना, लेकिन नाई दीन है। ये उछिन तो गाड़ू एक तो कमाते धमाते नाई, और सब्जी दुकान पे बैठा है, सब्जियों बांटत है, फ्री फ्री रुपयो बांटत है। ललका बहिनी तनी हमरे घरे बैठो, हम जाई थे घसीटे के मेहरारू के लगे तो। ये भतार काटा अब हमरे झिनकू बप्पा पे डोरा डारत हैं। अब ये है जा लुटाऊ। जाओ दादा जाओ, बाप का कहाई बड़े जने कहिया। कुछ नहीं ललका बहिनी, तनी तू हमारे खनवा देखा करो, भतवा चढ़ा के उतार दियो, दलिया घोंट पानी डाल दियो। अब हम जाई थे घसीटे के मेहरारू के लगे बताई थे। अरे दादा हो, अरे बाप हो, अरे राम हो। अच्छा धीरज रखो, धीरज रखो। का बोलत है, दाई सब्जिया ले आयन है। अब चली थे खाना जल्दी जल्दी बनाए के खवाई थे, तो लगे दवाई आने चली थे, परेशान ना हो। अरे दादा, कहाँ से सब्जिया ले आयु, कहाँ से दवाइया ले आइबो बताओ? जब से हम बीमार भएन, दाना दाना तरस गवा गरीब बाप हो। अरे ई बताओ, नियक मनई के कमी थोड़ी ना है दुनिया में। हमरे सब गरीब आदमी ही, मदद करे वाले बहुत जने हैं, ठीक है। वैसे जात रहे, निरहू भैया ही दुकान लगाए रहे, पूछ लिहन, सब्जियो दीन है और पैसो दीन है, कहिन ले जाओ दवाई करा लियो अपने आदमी कहिया, अब भूखन ना मरो, कोनो कमी रही, कोनो बात रही तो बतायो, वो कहिन है। वो जानत रहे अपने घर खलिया, नाई लियत रहन, लेकिन जबरदस्ती दे दिन, कहिन लेके जाओ, तो इतनी टाइम बनाओ, खाओ और लेके जाओ, उनके दवाई कराए लाओ। चलो, लेकिन कुछ तो होई गए, लेकिन नाई ठिकाब जल्दी तो कैसे का होई बताओ ई? अरे जिज्जी, आप आइ गए हो, आओ जिज्जी, आओ बैठो। ई निरहू भैया भेजिन है का? ई निरहू भैया नाई भेजिन है, लेकिन हम आए हैं तोहरे लगे। ई बताओ, जब तू दाना दाना के मोहताज रह्यू, ठीक है, लड़कन बच्चन के खावा पिया कुछ नाई रहा, 2 रुपया नाई रहा दवाई के, तो तू आज तक बतायू काहे नाई, हमें बताओ, काहे नाई बतायू? अरे जिज्जी, का बताई, जौन रहा तौन बेच बाच के घर के खर्चा चला, दवाई करायन। कुछ लोग से कहन तो इनकार कई गए, तब का करी जिज्जी बताओ। ई कहो कि झिनकू के बप्पा आज मिल गए, दई दिहिन, भगवान हो गए हमरे लिए हमारे जिज्जी। 2 जून हो गए हमरे घरे खाना नाई बना हुई, जाने अब काव कही जिज्जी आपसे। काव कही बहिनी, आए रहन हम झगड़ा करे जानी तुमसे। हम तो जानी झिनकू के बप्पा हमरे बहुत खराब है, लेकिन हमरे झिनकू के बप्पा भगवान है, जानो बहिनी, हमार दिल खुश कई दिहिन आज। और बहिनी, एक बात जान लियो, कौनो चीज के कमी होई गए तोहरे घरे तो हमरे घरे पट्ट से ती चली आयु लिए। आज से जब तक ये ठिकाए नाई जाते तब तक सारा खर्चा सब्जी जौन हो सकत है तवन हम सब मदद करब बहिनी।